चला भैया झिंगन, 500 तू दे, 500 हम दे, 500 जुगनू दे, आज सबसे बढ़िया ही पार्टी का ही है। ले। जुगनू, तू 500 दे। यार, हमरे पास 500 ना बा, खाली 200 रुपया बा। तो सारे हरदम पैसा बदे मरत रहे ले। अरे मर्दवा, इतने पैसा कवन पार्टी करबे? अरे सारे, तोने झगड़ा का करत है यार? अरे चाचा, पार्टी करे को 500 एन देते हैं, 500 हम देते हैं, सर खाली 200 रुपया देते हैं। सारे तोने झगड़ा मत करा, एक ठे हमार कटबैठी है, उहे तोने सिद्ध कर दे, हम 10,000 रुपया देब, जा सारे पार्टी करा, चाहे कतौ ऑर्केस्ट्रा देखा। 10,000 देबे? 10,000 देब, खाली सिद्ध कर दे तोने। चला तुरंते सिद्ध कर देब। बैठा। देखा तोने, हमरे पास कुल नौ माचिस हौ, तोने के सामने हम गिरावत हई। अब देखा, एके हम लाइन से धरब। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। तोने गिनती कर ले, नौ माचिस हौ कि ना? एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ। हाँ। नौ ठे बा ने? हाँ। एमन से दुई माचिस उठाए के चाहे जहाँ तोने रखा, चार चार के गिनती तीन लाइन में आवे के चाही। तेके हम तुरंते कह देत हई। अरे कर तो। यह देख ले, यह देख ले। एक, दुई, तीन, चार, एक, दुई, तीन, चार, एक। ई सरऊ खाना समझे, एक दाल भात एक मिला के चाप लेबे एक थरिया तो काम होइ जाई। तोरे बस के होता कर रे। एक, दुई, तीन, एक, दुई, तीन, एक, दुई, तीन। तै सारे जितना मोट है, हमें लागत उतने मोट तोर दिमाग होई बा, तोरे बस के एकदम ना बा, धर तै। झिंगना, चल तै सही कर रे। चाचा, मोरे बस के बात ना हो। तोरे बस के ना हो? अगर हम कह दी तो हमें का दे जाबे? हमने 1200 रुपया इकट्ठा करे, तुम्हें 1200 रुपया दे देबे, अगर सिद्ध कर देबे तो। लावा दे 1200। पहले सिद्ध कइ देखावा तो। अरे हम जान ले सिद्ध कइ दे। पहले करा, ऐसे मान ले हम। देखा, ई उठा के यहाँ धइ दे। हाँ। और ई उठा के यहाँ धइ दे। अब तोने गिनती कइ ला। एक, दुई, तीन, चार, एक, दुई, तीन, चार, एक, दुई, तीन, चार। ये मर्दवा ये कैसे करे है? चल, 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 ये हम दिन रात करत है, हमें सिखावत है, ये कैसे करत है, हम जानत रहे तो हम लोग कितना बकचोद है, जाने। बाबू। का रे भैया? कैसन सुता है? सारे शरीरिया हरात हो, चक्कर आवत हो, गिर जात है, थमी ना पावत है, अखिया से एकदम चिनगारी निकरत हो। कोहो मर्दवा, कमोप ना गया, कमोप गया होता कम से कम 200-300 रुपया सजमा तक ला होता कमाए के। का रे सारे, हमरे डोले भरे के हिम्मत ना, तोसे कहत ही चक्कर आवत हो, गिर जात ही, कैसो ये खटिया पाए सोवा आई, तो कहत है कमोप ना गया, तोहे कमोप पड़ल बे सरऊ, हमार जान जात बाय। खाना वाना खाया कि ना? काव खाए है सारे, काव खाब? तब का करी? का करी, जौन तोर मन कहा जौन कर। दवाई दवाई देई? तोर मन कहा देवावे के देवा दे, नाहीं तो रहे दे भाई। अरे मर्दवा, अगर पिरात हो सही सही बतावा, देवा दी, बहाना लगइबा तब का देवाई? का रे हम पागल है जौन यहाँ खटिया पे सुता है, कहियो सोवा रहत रहे, जात रहे कामे कि ना जात रहे। आज जब तबीयत हमार ना ठीक हो तो का करी हम? रुका, अच्छा डॉक्टर बुलावत है, दवाई देवा देत है तोहे। डॉक्टर साहब, देखा ये हमार बाबू सुता है, कौनो बढ़िया दवाई दे जौने आराम हो जाए। का दिक्कत हो चाचा तोहे? अरे डॉक्टर साहब, तबीयत हमार 6 महीने से खराब हो, लेकिन हम दवाई ना ले पाए, मजबूरी बस। अब तो इतना तबीयत खराब होई है, कमजोरी आई है, चक्कर आवत हम गिर जात है। को डॉक्टर साहब, का मेरे बाबू ताकत की बोतल चढ़ाए थे? का करे झूठे बोतल चढ़वाइबा? ताकत के कैप्सूल देत है, खा के 1 घंटा में टनाटन हो जाइए। ठीक हो दादा। ला, इमे से सुबह शाम खियाया। कै रुपया भाई डॉक्टर साहब? 300 रुपया। ठीक हो डॉक्टर साहब, हमार बाबू ठिकाई है, काम धंधा करिए, तोरे दुकानी पैसा पहुँचा दिए, जा। ठीक बा। का हो बाबू, आराम बा? बक सारे, आराम का बा, अब तो हम सुतू ना पावत है, सुतलो ना रहि जात बा, बहुत परेशानी हो झिंगना हमें। का भाई? बहुत कुल पिरात हो, का बताई। आराम ना भा दवाइया से? तनिको आराम ना हो रे भैया। अच्छा ठीक हो, तू सोवा, हम जाती मेडिकल पर से दवाई लेके आई बक्की। जाओ ले आओ जहाँ से मन कहा है तोर। अरे झिंगना, कहाँ जात है बड़ा जल्दी में रे? जात ही यार मेडिकल पर से दवाई आने, हमरे बाबू तबीयत बहुत खराब हो। का भय हो? गोड़वा गोड़वा पिरात, देहिया हरात हो, चक्कर आवत हो। मतलब कमजोरी आई हो? हाँ, डॉक्टर से दवाई ले, कौनो फायदा ना करे। बक सारे, ये दिक्कत हमरे बाबू ओकरा दुई गोली खाली ला रे, एक गोली बाबू खिया दे, एकदम टनाटन होई है, एक गोली बचल हो लइया खिया दे अपने बाबू के, उन्हें टनाटन होई है। चलो दादा। चल झिंगन भाई, ये खड़ा रहो, तो ये लेके आवत है। ठीक। ले, ले जो खिया सारे, बस तुरंते आराम होई जाई। ले बाबू, ये एक गोली खा ले, बे आराम हो जाई। का रे भाई झिंगन, आराम हो? हाँ, सुतत है, आराम बा। आराम ना हो सारे, दुइये गोली हम खरीदे रहे, एक गोली अपने बाऊ खिया रहे, उन मरियन, एक गोली बचल है तोके दे दे, तोर बाऊ खा ले, नहू मरियन। झंझट होइए खतम अब। ओहो मर्दवा, 300 रुपया रोज कमा के लेके आवत रहन, घरे खर्चा चलता, अब कैसे चली? अरे सारे जाए कमावे धमावे, सर हम चूतिया के ना कमात रहे, तो घूमत रहे, हमसे देखियत रहा। तेरे प्यार में मैं मर जावां, तेरे नाम। कहाँ जाते हो? का है, बताओ? बड़ा चिकनात है यार, का बात है? सरऊ, दूध दही खात है, काजू बादाम खात है, चिकनाब ना। अरे दूध दही काजू बादाम तो हमहू खात है, हम काहे ना चिकनात है? तू ना चिकनात हो तो हम का करी? एकरे पीछे कौनो राज हो, बता दे हमहू के। हम ना बताई तोसे। अरे बता दे भाई। कि देखत तो ना हो, सारे अपने बजरिया में एक ठे मसाज पार्लर खुलल हो, वहीं जाइला हम रोज मसाज कराए के आइला। उसी गोरात है? सारे एक ठे लड़की मसाज पार्लरवा खोले हो नहीं? हैं? वहीं कराए के आइला, सारे ने बढ़िया बढ़िया क्रीम लगाए के मसाज करे ले। चलता भैया, हमरो करवाए ता। पागल है का सर, ये बते पूछत रहे हैं? हे भैया, हे भैया, मोर भैया करवाए दा। सर, 50 रुपया एक दिन के लेत है। 50 रुपया? जाई अपने बाबू पैसा मांग के लाई। लेके आवा। ठीक। ए बाबू। का है रे? कहाँ जात है? ए सारे, काम करे जात ही, और कहाँ जात है? तनी में 50 रुपया दे दे। का करबे 50 रुपया? बहन कलिया परसों तोके देहे रहे। अरे मतलब स्कूल में फीस लगल हो। फीस लगल हो? हाँ। और जौन लइए रहे 50 रुपया का करे? अरे उ तो दूसर वाला फीस रहा, ई पेपर वाला फीस हो। नहीं, हम तोके पैसा न दे पाइब, इतना हमरे पास कमाई ना बा। तू रोज ले जाबा 50 रुपया उड़ैबे, हम दे पाइब? हम पढ़ई जाब, यो जान ले, न देबे तो। चूतिया साले परेशान करके रख दे, पढ़ई जाब। हला ले। हे भाई, चला पैसवा लेके आइए। सरऊ, बहन क्या होत है? अरे यार, का करी? चला। कोए सोनू भैया। का रे? सुबहिया हमरे भैया कहाँ लिया गए रहे, हा? कत्तो लिया करे, का करबे? अरे यार, बता दे सरवा, जब से आलो बड़ा खुश देखात बा। खुश देखात बा? हाँ। ये देखात ना हो यार, बार अपने बजरिया में सारे एक ठे मसाज पार्लर खुलल हो, लड़की मसाज करल, वहीं लिया के मसाज कराए रहे। यार, चलता हमरो मसजवा करवा दे, देखत है सारा हम कितना करिया ही, हमार गर्लफ्रेंडवा हमें रोज ताना मारे ले। भाग सारे। अरे लिया चला हे भैया। 50 रुपया लागी। बहुत पैसा ले, तू लिया चला खाली। चल तब। अरे हे जुगनुआ। हाँ। कहाँ से आवत है? का है बताओ? करे सारे, कैसन ते इतना गोरान जात है, का बात हो? तहूँ गोरात है, ते बताओ का बात है? करे सारे, हम तो गोर हईबे करी। हाँ, त हमहू गोर हई। अरे सरऊ, गोर ना है, अब कत्तो कुछ लगवाए हुआ इतना है। करे सारे, लगाई का? जो अच्छा। चली सोनू से पूछी, कत्तो युक्त ना लियाई के रहे। तो ए सोनू। का रे? जुगनुओ के लियाई के रहा का मसजवा करावे? अरे सारे, ते अलगे जाते करावत है, वो अलगे जाते करावत है, तोसे का दिक्कत हो? चल अच्छा ठीक बा, हम जाती करावे, लेकिन बताया मत। हम ना बताइबे। ए सोनुआ। का चाचा? करे हमरे जुगनुआ और झिंगना कैसे इतना गोरान जात हन, कौनो क्रीम लगावत हन का? अब चला दिखाई कौन क्रीम लगावेले। चल दिखाओ। जब से हम मसाज कराए गई, हमार तो मना का दिना भर तोहरे लगा में बैठ के मसजवे करावत रही। चाचा, आवा देखा, ये ने क्रीमिया लगवावे ले ना। ओ, सरऊ, हम दिहाड़ी पे का पैसा लावत हई और तू फीस जमा करे का, पूरा करे का, मांग मांग ला के ये मसाज करावत है। तनी हमार मसाज करा हो, देखी हमहू बुलौतिया में चमक आइला कि ना। ओ मर्दा, जो तू करा, करा तो के का मारे लगा? बस साले ते लड़के खराब करत है हमार, भाग। ए भैया, प्रवेश पत्र दिखाओ, ठीक हो जाओ। एक गिलास रुपया मांग दे दे, हाँ? ठीक भाई। ए लड़के, प्रवेश पत्र दे। अरे गार्ड साहब, स्कूल से प्रवेश पत्र ना मिल पाए बा। टिका मौसी घर बनाए हैं, जौन घुसा चला जाते हैं, इम्तिहान बिना प्रवेश पत्र कर देबे। भाग यहाँ, भाग, भाग। अरे गार्ड साहब, देवे दे, स्कूल में प्रवेश पत्र देहन नहीं। जो पहले प्रवेश पत्र लेके आओ, तब हमरे स्कूल में घुसे, न मार के ही डंडवा, डंडवा, अब मुँह फाड़ दे। भाग यहाँ, भाग। या एक गिलास दे जा। ले भाई। चूतिया नहीं। हे, प्रवेश पत्र दे। राशन कार्ड लेके आए ही साहब। करे कवन चूतिया मास्टर तोके पढ़ावाला, राशन कार्ड से तय इम्तिहान देबे? भाग तैयार, भाग, भाग निकल, भाग। देवे दे साहब। जो बहिनी तय। जा, जा, इसने पर डंडवा से मार के हथवा गोड़वा तोड़ी नहीं तोहार हम। चूतिया नहीं, पढ़बे लिखबे ना, प्रवेश पत्र ना लेके अइबे, वैसे अपने स्कूल में घुसे देब तो हम। हे लड़के, लाए प्रवेश पत्र। गार्ड साहब, जाए दा, स्कूल में फीस जमा ना बा, वही बिना प्रवेश पत्रवा ना देत हैं। ओकर हम जिम्मेदार हई, हम अपन नौकरिया गंवाए दे तोरे चक्कर में। भाग यार, भाग, भाग। गार्ड साहब, तोहार बेटवा समान है, जाए दा। बेटवा हो चाहे बिटिया हो, हमार नौकरी के सवाल हो, हम गद्दारी ना करब। बिना प्रवेश पत्र के स्कूल में तोके घुसे ना देब। निकल यहाँ से, निकल, भाग। जन्म प्रमाण पत्र लेके आए ही, ले ले। करे काहे तोने हमार दिमाग खराब कर दिया, हम का करब तोर जन्म प्रमाण पत्र? भाग यहाँ से, प्रवेश पत्र लेके आओ, भाग। चूतिया नहीं परेशान कर धै दे आओ। का रे, फिर आइए तैं? हेला प्रवेश पत्र लेके आई मर्दवा। चल ठीक हो, हले। अभी का ले है? ई कपिया पे लिखल हो, जौन पेपर में आई देख देख लिखब ना का? हमें नकल करे वाला स्कूल देखात तो है, गांड लाल कह दे मारत मारत। जाओ अंदर। कहो मर्दवा, जब देख के लिखबे ना करब, तो का लिखब, हमरे कुछ आवत ना है। जो चूतिए दे, आवत ना, जब जौन लिखबे तब समझ में आई ना। त दिखा रे, प्रवेश पत्र दिखाओ। चल ठीक हो, जो। तो हम लेके जाते हैं। भाग, भाग सारे। ऐसन लड़का सारे स्कूले के हमार नाव बदनाम करवा दी है। ए, कहाँ? एक नंबर जाते ही। अबहिन आया है, अंदर गया है, तब तक एक नंबर बदे बाहरे निकल गया। दौड़ा दे इतना, ये स्कूल है, हुआ उसके लिए पेशाब लग गए। पहले चेक करा तो साले नकल उकल करे के चक्कर में होबे। अरे मर्दा, बाहर से नकल लेके आई, ये लग अंदर नकल लेके बाहर में। अच्छा, जो जल्दी से पेशाब करके आओ। अब तै कहाँ रे? पेशाब करे जात है, और कहाँ जात है? का रे सारे, दुनू मिला सथवै आया और सथवै पेशाब लग गए तोहन लोग के। तो करीना लग गए तो? जो कहीं जाओ जल्दी से। रुका, इन्हें देखी, इन्हें सारे पेशाब करे गए हैं, कतौ नकल उकल करे के व्यवस्था में गए हैं। हाँ, देख ले, देख ले, नकल करते हो, देख ले। अच्छा, सारे पेशाब कइ के आवा। बड़का गाड़ के पोंछ भए हैं, झांकत हन, हुआँ से नकल लेके आए। ए, पहले चेक कराओ। हे ला, मर्दवा, चेक करा, चेक करा, चेक करा, चेक करा, ला, करा, करा। ठीक, ठीक, जा, जा। बड़का गाड़ के पोंछ भए यार। जा, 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 इम्तिहान दे, जा। का लड़कियों, इम्तिहान होइ गए? हाँ, गार्ड साहब, होइ गए। तै मत कूद, तोने दुनू मिला जीवन में पास ना होबे, पास खाली लड़की लड़का होइहैं। अरे गार्ड साहब, इन्हें दुनू मिला के लगे, हमने दुनू मिला नकल दे दे रहे, नेक रजिस्ट्रेशन होइ गए। रजिस्ट्रेशन होइ गए? और का, हमने चूतिया समझे, हमने फर्स्ट और सेकंड टाइम की। अरे तोने पास होइया, इन्हें के ऊपर हम भरोसा करे, इन्हें नकल करत रहे स्कूले में। निकला यहाँ से, भाग। हमरे स्कूल में दोबारा तोने आया मत। बाबू, गोड़ धरत हई। खुश रहो बेटा, खुश रहो। नौकरी बाबू हमार लग गए। नौकरी लग गए? अरे राजू, देखत ना है, पुलिस के वर्दी पहिने है। अच्छा, पुलिस में नौकरी लग गए? हाँ बाबू। शाबाश बेटा, तहीं खड़ा रहो, हम आवत हई, तोर आरती उतारब। अरे बाबू, हमार ज्वाइनिंग, हमार ड्यूटी लग गए, जात हई करे। हे भैया, दुइ कवर खाए लाला। अरे बाबू, बाद में आई खा ले, तू समझा करा। खा ले भैया, हमरे जियरा के संतोष होइ जाई। अरे बाबू, इतनी बड़ी वर्दी पाए है, तोरे जियरा संतोष ना हो तो दुई कवर खाना खा, तोरे जियरा संतोष होइ जाई। अरे खाबे ना, ड्यूटी में मन न लागी, खाए जा, पहिला दिन हो तोहार। नहीं बाबू, हम ड्यूटी के काई फांदे के आराम से दुन जनी खाई जाई। जा, अच्छा जा, ठीक हो, जा। ठीक बाबू, जय हिंद साहब। जय हिंद, जय हिंद। ए, तू रहे दा, हमरे साथे जाए के है, लड़का के नई पोस्टिंग भइल है, आज एके लग जाती क्षेत्र में चेकिंग करब ने। ठीक हो, चला। आज बढ़िया चेकिंग करा, तू नया नया आया है, दिन भर में कम से कम हमें 10 चालान काटे का हो। कहो साहब, ई कहाँ चेकिंग लगाए है यार? दुई चक्का से तो छोड़ा, कौनो मनई साइकिलियो कहीं ना आवत है। चल के कतौ चौराहे पे लगाए होता तो कम से कम 40-50 चालान काट दे होते हैं। अबहिन तो एकर जानकारी ना है, चोर रोड है बाबू। एकी जेकरे पास कागज लाइसेंस ना रहत, उहे आवा जाला। हे, रोक के, रोक के, रोक के। का साहब? साहब ना, पहले उतर, नीचे उतर। लाइसेंस हो? नहीं साहब, लाइसेंस ना बाटे। गाड़ी कागज? साहब, गड़िया तो मंगनी के लइका है। मंगनी के लइका है? हाँ। ए, इनकर गाड़ी सीज करा। अरे साहब, गड़िया हमार मत सीज करा, हमार माई बहुत बीमार बा, हमार बाबू परदेस रहा। हमार गोड़ जिन पकड़, हो जा। दवाई आने साहब। साहब के पकड़ गोड़। ए साहब, हमें छोड़ दा, हमार गड़िया मत सीज करा, दूसरे के हम कहाँ से खरीद के देबे? तो मैं हम का करी, काहे के लेके आया तू? ए साहब, हमार माई बहुत बीमार बा, दवाई आने जात रहे, छोड़ दा हमें। जा, जा, छोड़ दे, भाग, भाग, जो, भाग, जो। ठीक साहब। भाग, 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 जल्दी भाग। देखा थे, एक एक भिखारी मंगनी गाड़ी ले ले आवत हन। साहब, ऐसने जगह आप चेकिनिये लगाए हैं, भिखारी ना और का राजा ये लेके। अरे तू घबरा मत, अबे अइबे करिए, चिंता मत करा तू। अरे अगवा चेकिंग लगाए हैं, कहो ई तो जैसे हमरे झिंगना हो। ए, रोक के, रोक के, रोक के, रोक के। अरे साहब, रोक के, रोक के ना, ई हमार लड़का हौ। लड़का है तो से का भाई? गाड़ी कागज कहाँ बा? को साहब, जेकर लड़का पुलिस में रही, उ गाड़ी कागज ओगज लेके चली? हेलमेटो ना लगाए है। का भा ना लगाए है तो? चालान काटा इनका। साहब, जाए तो हमार बाबू हैं। पहले चालान काटो। अरे साहब, छोड़ दे, समझा करा। चालान काट, तुरंत चालान काटा। नियम सबके होता, चालान काटा। कहो साहब, ई कवन नियम लगाए हैं? हम पुलिस के बाप है, हमरो चालान कटबे? जा, जा, चालान कटिए, जा, निकला यहाँ से, निकला, जा। ए, कहाँ? घर में जाके बाबू खाना खाए। पहले है कागज पकड़ा। का करी कागजा? एमन तोहार 25 साल के हिसाब हो, तोहार पढ़ाई लिखाई, जितना खियाई पियाई, दवाई दर्पण करे है, पहले 25 लाख रुपया दे दे, तब घरे में घुसा। काहे बाबू? अरे तू एक दिन की नौकरी में हमार चालान काट दे है और हम तोहे छोड़ब। तू तो बाबू सबकरे बिदा हो ने। हम ना जानी, यार पैसा दे, सबकरे बदे तू जैसे है, वैसे तोहरे बदे हम है। पैसा दे, तब भला, नहीं निकला। झिंगन, ए झिंगन भाई, झिंगन। का हो चाचा? अरे भैया, झिंगन कहाँ गएन? बाऊ कत्तो गएल बाटेन। हमें गैस सिलेंडर चाहत रहा। गैस सिलेंडर चाहत रहा? हाँ। बाऊ उतना हन, कैसे देई? घर में होई, दे देते भैया, हमरे चार ठे मनई आवत है, नात बात, खाना बनवे को, आगी बन ना पाई, गैस फट दे बन जाई। ठीक बा चाचा, दे देती, लेकिन टाइम से पहुँचा देहा। अरे टाइम तोर पहुँचाई देब, 2 किलो गैस और डला देब, तै खाली दे। ठीक बा चाचा। दे। सोनुआ, ए सोनुआ। का बाऊ? अले पकड़ है, ले यो गैस भरा लाओ। गैस भरा लाई? गैस भरा लाओ, एकर चूल्हा लगवा लाओ। ई कौन नौटंकी फाने है, मर्दा चूल्ही में ना बन पाई? तो सारे चूल्हे बनी, जब सारे भरवा के लाओ। हाँ। नौटंकी फाने आई शर्म नहीं तो। एक काम कहा सारे के, तो नौटंकी बताई। जुगनू, ए भैया जुगनू। हाँ बाऊ। वो छोटका गैस सिलेंडरवा दे दे, जाई भराए लाई 2 लीटर गैस, ओमे और ओके बनवाए लाई जौन बिगड़ा हो। कहो बाऊ, गैस सिलेंडरवा मेलू चाचा लेके गए हैं। अरे सारे तोके देखे आवत हैं, ते का करे मेलू चाचा के दे दे गैस सिलेंडरवा? कहत है हमें काम बाटे दे दे, तोके बिहान पहुँचा देबे। अरे बिहान पहुँचा देइहैं सरऊ, तब ओन्ने समनवा उचल बा, चूल्ही पे खाना बनइबे? कहो बाबू, गाँव के मनई रहन, कैसे ना दे तोने गैस सिलेंडरवा? हाँ, गाँव के मनई बाद में होइहैं, जो सारे गैस सिलेंडर अपन माँग लाओ। कहो अब हिन्ने लगे फिर माँगे चली आई। अरे सारे जल्दी से माँग के लेकर, नहीं तो सरऊ बियाहवा न होई, ओन्ने आवे वाला है, जो लेकर। एक मर्तबा। मेलू चाचा, ए मेलू चाचा। का रे जुगनू? उहे हमार गैस सिलेंडरवा दे दा, हम्मे देखे वाले आवत हन, बाबू के चाय वाय बना के उनके पियावे के पड़ी, जा गैसवा माँग लावा। का रे सारे पगला, अबहीं तोरी किहाँ से लइके आवते है, तब तक माँगे चला आए, उ तो सोनुआ लग गया बजारे गैस भरावे और ऊपर चूल्हा लगवावे। तो का करी फिर? जो अपने बाबू से कह दे, हम बिहान पहुँचाए देब। आज हमें जरूरत बा ओकर। चल अच्छा, अब पहुँचा देब, लइके आई सोनुआ हमरे तो। ठीक बा। का रे? हाँ। गैस सिलेंडर वाला आए ना का? मेलू चाचा वहीं बैठल हैं, उनकर बेटउआ गए बा गैस भरावे और ओकर चूल्हा लगवावे। का रे सारे, इन्हन लोगन जब आ जइहैं बा तोके देखे तब जाते जाबे गैस सिलेंडर आने, चाय पत्ती चीनी आने जाबे। कहो मर्दवा, जब भरावे ले तो का करब अमन हम? चल सारी लगे हमरे साथ चल। मेलू भैया, ए मेलू, मेलू। का हो? को भैया, जो हमरे लड़िकवा के देखे आवत है, हमार लड़िकवा आयल तोहरी के यहाँ गैस सिलेंडरवा माँगत, काहे ना देहा? अरे मर्दवा, हमरे के यहाँ चार ठे मनई आ रहे हैं, तबे तोहार गैस सिलेंडरवा माँग के ला रहे भैया, हमें शौक ना लाग रहा है। बापा पूत मर्दवा हमार घर खन दिया है, सोनुआ हमरे लग गवा बजारे गैस भरावे, ऊपर चूल्हा लगवावे, लगवा के लेके आवते होई तोहार गैस सिलेंडर हम दे देत हई। का रे सिलेंडरवा? बैक मर्दवा, 100 रुपया किलो सिलेंडर भरत रहे, 350 को चूल्हवा देत रहे, 300 में सिलेंडरवा बेच दे। सिलेंडरवा बेच दे? तब का? का रे सारे, इनका सिलेंडरवा बेच दे, हम कहाँ दे? हे, अपन 300 रुपया ले ले, बात खत्म करे। बक सारे, नहीं तो भैया हाथ जोड़त है, हमार लड़का गलती कर देबा, जा तो हम कहियो सिलेंडर खरीद के और दे दे। देखा मेलू भाई, तू गलत कह दे, ठीक ने? चल सारे, तै सारे खुदा बेड़ है, चल, काटे उन्हें जिंदे सिलेंडर। कैसन पेटवा पकड़े आवत है रे? बहुत तेज पिरात हो, पता नहीं काहे बाबू। और सरऊ पिज्जा खा, बर्गर खा, चाउमीन खा, चिप्स खा, तब ना पिराई पेटवा। पिराए सरऊ मरा वही। तोहूँ तो मर्दवा उहे बर्गर चाउमीन के दुकनिया रखे, ताऊ खाई। का रे सारे, तोके बदे रखे है कि और सबके लड़के खाए बदे रखे है? तै का खाए ले? अरे मोर माई, माई बाबू, बहुत तेज पिराए लागो। तू मर गया, हम दवाई ले देवाई तो है जाने। ए बाबू, देवा दवाइया। रुक सारे कुत्ता, चल। सरऊ नहीं, जवन चीज मने करब, उहे खइहैं दिन भर। ए डॉक्टर साहब। का हो चाचा? कहाँ भागा जाते हैं? देखत है हमरे लड़कवा के हालत बहुत खराब हो, एकरे पेटवा में बहुत ज्यादा दर्द हो, परेशान हो। सरवा अंड के बंड खा ला दिन भर, कुरकुरा, चिप्स, चाउमीन, बर्गर, ये कुल खा ला। तो चाचा दुकान पे लिया के चला, वहीं देख लेब। अरे तब तक तो लड़कवा हमार मर जाई, जब तक तोहरे दुकान पे हम पहुँचब। बहुत तेज से पिरात हो, गिर ये रहा, घरा हम उठाए के लावत है। चाचा दुकनिया कुल मरीज बैठा है नो। अरे यहीं दे देते तब मरीज के लगे जाते। चला अच्छा, मैं देवे का है, एक ठे गोली दे देती दर्द के, खा ले, आराम हो जाई। ठीक हो दे। ले भैया, खाए के बैठ ले 10 मिनट। का रे भैया, अबे आराम ना भय का? नहीं डॉक्टर साहब, आराम ना भय, बहुत तेज पिराए लगल। चाचा, एक काम करा। अरे डॉक्टर साहब, कौनो काम करे के होए बतावा, हम करब तुरंते। हमरे लड़का के हालत खराब बा, तू कहते है एक काम करा, बतावा का करी? दवाई काम ना कर तो पहले कर जाए, एक्सरा कराए के लेके आवा। कहाँ कराई एक्सरवा? हाँ, ये पिछवा लइया। ठीक हो। ए डॉक्टर साहब, ले एक्सरा करा का ये? अरे चाचा, ये तो बड़ा गड़बड़ बा हो। का भय डॉक्टर साहब? मर्दवा, एकरे पेटवा में तो नट देखात हो। नट देखात हो? हाँ। नट कहाँ से बनी एकरे पेटवा में? अरे चाचा, उहे तो पिराते बा मर्दवा, तो कहाँ से आराम होई दवाई से? तब कैसे ठीक होई? चाचा, एकर ऑपरेशन करे के होई। तो ठीक हो, ऑपरेशन कर दे। चाचा देखा, घरे के बात हो, घरे के लड़िका, हम झोला छाप डॉक्टर ही, हम ऑपरेशन ना करब। एकर ऑपरेशन ले चला विदेश करवावा जाना। तो चला, तोहई बतावा कहाँ करवावे को, हम कहाँ जान पाइब कौन डॉक्टर विदेश हो, कौन कहाँ हो, जहाँ करावे को ले चला करवाए दे। चला, पैसा सब व्यवस्था करा के लिया चला विदेश। कितना पैसा लागी? 5 लाख तो कम से कम लगी जाए चाचा। चला ठीक हो, करत ही व्यवस्था, करावा ऑपरेशनवा। चला। अरे भैया, तोहार डॉक्टर साहब कब अइहैं जब हमार लड़कवा तड़फड़ा के मर जाई? अरे चाचा, ई विदेश हो, कत्तो गए होइहैं ऑपरेशन करे, अबे कहीं औते होइहैं। विदेश लिया का है, देखा हमरे लड़किया के साथे का होला। कहाँ है मरीज? डॉक्टर साहब, मरीज ये हैं, अपने ज्ञान कर हम एक्सरे करे रहे, एक्सरे में देखावत हो कि इनके पेट में नट बा। अबे चूतिया, नट पेट में नहीं है, तुम इसका शर्ट पहना के एक्सरे किए हो, ये बटन है। अरे चूतिया डॉक्टर, देहाती गंवारे है एकदम से, बटन के नट बनाए के हम विदेश ले चला आया। अरे चाचा, हम तो तोसे बताए रहे, हम झोला छाप डॉक्टर है। चलो, ना जानत रहे इतना बड़का झोला छाप है तू। अरे ए झिंगन भाई, जय राम। जय राम, जय राम सोनू भैया, अउ कैसे हया? हम तो ठीक है, बड़े दिन बाद देखाना भयवा। का करी भैया, बेटवा पतोह के राज आइ ग बा, दुई रोटी दे देते हैं, वह बहुत बा, घूमे टहरे जाब तो बड़ी मार मरिहैं उन्ने। ई बात सही कहत है झिंगन भाई, एक ठे हमर लोग के समय रहा, एक्के चड्ढी में तीनों भाई घूम लेई, लेकिन आज वो समय आई हो, सारन के जींस पैंट चाहत हो और खाना एक बेला के ना देतन। हमन लोग अपने माई बाप के बुढ़ौती में सेवा कर रहे, ई सारे कुल गरियावे लेन हो। सही कहत है भैया। अरे मेलू क हाल चाल पाए रहा भैया कि नाय? कहाँ मेलू क हाल चाल मिले तो, कैसे हैं मेलू हो? बाटेन वहीं बैठा हैं भैया, उनका लड़िकवा बड़ा सतावे लेन उन्हें। हाँ, हे राम, मारे गरियावे लेन सारे का? हाँ। ये हिसाब से बल्कि हमन लोग के लड़किया ठीक ठाक हैं हो। हाँ, दुई कवर हमन लोगन के मिल गया तो खाए सुकून से सोवत है, भल कहीं ठीक है उन्हें। लेकिन मेलू के लड़िकवा तो कुल पढ़ा लिखा है ने? पढ़ा लिखा है, तबे सारे मरते हैं उन्हें। तब तो भैया हमन लोग के सारे अनपढ़ है, ठीक है हो। हाँ भैया। चलते दुख दर्द दोनों बतिया लेल जाता नी। चला। मेलू भाई, जय राम जी की। अरे जय राम सोनू भैया, झिंगन भैया, और का हाल बा तोहन लोग के? हमन लोग के बीतत हव, आपन तू बतावा। अपना ठीक है बा भैया, साँझ सबेर होत बा, का करी, अब लड़किया सारे सयान होइए ना, आपन आपन कमात खात हैं, हमार ध्यान केहू देते ना बा भैया, कैसो जियत है। अरे झिंगन भाई, बतावत रहन, कहन हमन लोग के बीत जात हो, मेलू भाई बड़ी दुर्दशा है तनी बेर। बहुत दुर्दशा हो भैया, कौनो दुई रोटी देवे थोड़ो चाहत हैं, अगर अब एक लोटा पानी मांग ले तो सारे दुई गारी देत हैं। सही परा है भैया, कैसो साँझ सबेर होत बा, जान निकल यही चला जाब और का करब। हमन लोग तो सोचत रहे, हमन लोग के अनपढ़ लड़िका हैं, सही नहीं बीती, लेकिन हमही लोग के ठीक बीता, तो तोहार लड़िका पढ़ा लिखा है, गड़बड़ निकरियन हो। भैया, जवन लड़किया पढ़े ना हैं, तब उन्हें संस्कार में पला हैं, जवन लड़किया सारे पढ़ लिख ले हैं, उन्हें दूरे दूरे जाए घूमे, संस्कार भुलाइए हैं। ते काम करते काहे, कौनो दुकान उकान धरे तो तोहरो खर्चा बर्चा चलत रहत। कहो भैया, इन्होंने सारे हमें दुई रोटी खियौते ना हैं और पैसा लगा के हमें दुकान धरई हैं। अरे मर्दवा, तोहरे पास 10 बीघा जर जमीन हो, वही पे लोन ले ले, दुकान खोल ले, तोहरो खर्चा बर्चा चली, 10-20 रुपया रोज नोक देबे, खुशो रहिए और धीरे धीरे लोन जमा कर दे। हम भैया जनबे न करी त कहाँ लोन वोन मिली, हम कभो कतौ गवे ना है, यहीं गउँवे में रहिए, कैसे लोन ले लेई? तू अपन आधार कार्ड लेके आवा, हम देवावत ही, चला। चला ठीक हो। साहब। हाँ। ये मेलू भाई है ना, तनी लोन चाहत हो। खेते निकल दा, लोन दे देत हई। साहब, तहसील में जाए भैया, टाइम ना रहा, आधार कार्ड लाइन ही दे दे। लेकिन आधार कार्ड पे 25,000 देब। 25 दे दे साहब। दे। 25 में काम चलिए, दे तू। मेलू भैया, तोहे दुकान खोलवाए उठल, तू कमा धमा, हम्मा 1 किलो चीनी दे दे, 1 किलो नमक दे दे और आधा किलो हरदी दे, तो उधार लेकिन। उधार? हाँ। कमाब धमाब का हम घंटा उधार तोहे दे दे, एकरे बाद दुकान हमार टूट जाए। एक काम करा भैया, तोहन लोग मिल के चला, यही सामान हमार वापस करवा दे, हम पैसा लेके चली बैंक में दे दे। अरे मर्दे, कहाँ भरब हम? लड़का हमार मार मार के पीला निकाल लेंगे। चला भैया, उतरवा, हमार सामान ले चला, वापस करवावा।